ओ, ए साढ़ू भाई। हाँ भाई। इतना दिन बाद सढ़ुआने चलत है, कुछ ले दे लेते हैं ना। का ले ले? अरे कोपर एक सीजन बा राजू, कोपर 1 किलो ले ले। ले ले। ले चल बा सढ़ुआइन अपन चुभुर चुभुर चौंकी। हला पैसे ला। बे, हम लेके आवत ही, खड़ा रहा वहीं पे। ए भैया, ताजा ताजा कोपर ले ले, 100 रुपया किलो। भौजी खाए चाहे देवर, बम्बई जे आए हो, ओके बिना महंगो, गाँव वाले के लिए कोपर। ए भाई, ई कोपर नाई सही बे, है दे दे, लेकिन कुछ रेटवा कम लगावा, 100 रुपये से नीचे करा भाई दा। अरे भैया, कमई लगाए है जाना, यही भैया अमवा 200-200 रुपया में सब बेचत हैं। देखा भाई, 100 रुपये से कुछ कम करबा तो लेब, नहीं तो भैया हम जात। चला अच्छा, आवा 50 का आधा किलो ले ले। हाँ, हाँ, ठीक, दा भैया, दा। हला। है ना, 50 मार दे। सस्ता आम पाए हैं। का हो, अमवा लिहे? हाँ, लेहे भाई। कैसे दे अमवा? ए राजू,